आज यार चोरी नाहीं करे के पाएन बिटिया, चोरी नहीं के आज कोनो कमवे नाहीं भवा। अतना दूर आइ गए न बंधा पे, कोनो शिकार उकार देखाइ जाए। वाह, देखाइ गा, टुक टुक लिहा कोनो खड़ा है हो, वाह। कोई है तो नाहीं, देखी तो। कौनो ना है, चारी वरिया काम होइगा। चली देखी, सन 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 चली, अब देख लेबे आज। चली देखी। अरे, बचाए लेगा नहीं, अब्बे सार चोराए लेगा। बहुत बड़ा चोर है, बताओ, हियो बंधवो पे यहाँ नहीं सुरक्षित हन हम लोग। हाँ। नाड़ हमार। आज लागत हमार पीछा नाई करिस, का बात है यार? मोबाइल, ये आईफोन होए। अरे बादरचोद, 1.5 लाख रुपया काम होइगा यार। चलो कुछ देखी भागे तो पता ना, हियाँ भागे ही जाए परी लागत है, 1.5 लाख रुपया कमाने में भागे ले तो। अरे बाप, छाहवा मिल गया, थक गयन भाई। हाय। भैया, कहाँ रहे हो? आई, हाँ। अरे बाप, बहुत दौड़। अरे भैया, कहाँ? कहाँ, कहाँ हो? बहुत दौड़ आई। अरे। आई गयो। हाँ, कहाँ, कहाँ भगबो? हाँ? बहुत बड़ा चोर बनत हो, हैं? सुनो, सुनो, सुनो। हाँ? बहुत बड़ा चोर बनत हो, हैं? अरे, अरे, अरे। कहाँ जाओ? अरे, कहाँ जाओ, हैं? अरे, बेचारा। कहाँ जाओ? अरे, बेचारा। बेचारा, कहाँ हो रही है? हाँ? चोरी के लिए। अरे, अरे, अब ना कर, अब ना कर। चोरी करबो? कमाई नहीं करबो? मोबाइल ला, मोबाइल ला। हाँ? ये 1.5 लाख का है ना, देख चाहे तुम आ जा रहो आज। 1.5 लाख का है। तार दादा कब्बो चराई ना। फिर चलिए। भाग, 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 भाग। मुर्गी नहीं, हमार मुर्गी। ये गंज के ना जोन है यार, का बताई, आज ये सवारी भैया नाहीं मिली, अला तो बोहनी नाहीं हुई का हो? हाँ? चल, चल, चलो दादा, अगवा तक चलो, अगवा तक। अरे, कहाँ ये भैया? अरे, अगवा छोड़, छोड़। यार। कहाँ चले गए भैया? यार, बहुत जोर, बहुत जोर से भैया, बहुत जोर आ रहा था। पैसा वैसा धरे हो भैया? अरे चला, कुछ नहीं, पैसा बहुत है। कहाँ चली हो? अरे ये लो मोबाइल ले लो, चलो। कहाँ चली हो? अगवा तक चलो। मने कहाँ चली हो अगवा तक? अगवा चलबो। अरे कोई नाव गाँव है? अरे क्या, कल्ला भट्टा चली हो? अरे बीमार बहुत है, हॉस्पिटल। अरे कहाँ चली हो यार? हॉस्पिटल। अस्पताल चले गए तुम्हें? हाँ, हाँ। 50 रुपया लागी। हाँ, लगे। चलो ठीक है, एक से एक सवारी आ जाए सारे के यहाँ। हैं? चलो जल्दी चलो, जल्दी चलो। मैं ना जाऊँ माँ, बैठा शांत से। ले हो भैया, ए, ए, पैसा, पैसा, ए। तो सर वो नहीं कर रहे, नहीं मारे क्या, बोनी खराब कर दियो। तो दलिद्रान क्या नहीं कही, ये सब एक आता है, दलिद्र है, कहाँ हो? साला बोनी नहीं बा, साला बैठो में भाग गया ससुरदार। अरे इतना साला है, साला भिखमंगा है सारे के यहाँ पे यहाँ लोग। का बताई भैया, एकदम सब दलिद्र है सारे के यहाँ। बताओ, 50 रुपये अंती भाग के छोड़ के टूट गए हमारे। ए भगवान, ए भगवान, तो ही देखो नहीं लोग का। भैया भवानी श्री ले जाए इन्हें। भैया, अब तू ही लाओ एक मिला कहीं यहाँ। हाँ भैया, मैं लेके आया। अरे वो सार हमार मोबाइल चुराए लेगा। अरे तो फोन नहीं के गोहराए नहीं पाए, चिल्लाए नहीं पा रहा। वो सारे पकड़ बांध देते नहीं मैं। जाल बनाए रहा। हाँ, हाँ। ये बीमार हमें अस्पताल छोड़ दो। अरे, हमार मोबाइल चोरी लेगा। 50 रुपया तय के ना भैया। सारी एक पकड़ियन। हैं? लेकिन पकड़ियन पटकबो केहन मरबो खूब किहन। एको बाजी रहे के पावे पर आए हल्ला मचाओ। ये रहे ना, ये टुक टुक लगाए के आराम करत रहे। थका रहे। अरे और सवारी एको नहीं मिली आज जोन है। ये जान लियो, 1.5 लाख रुपए का मोबाइल चुराई लेगा सारा। बताओ, हमें सामने बैठा रहा है, वहाँ जोन है, आधा रास्ता आवा, भाग गया। लेके भाग गया। भाग गया भैया। अरे 71 के वही सब चोरे बसा है, 71 में नहीं जाना। भैया, बोनी नाहीं भराए साला, जो बैठबो के साथ वो साथ चला जाता ना, दलिद्दर है सारे के। का करबो, जाओ। अब लागत है हमें रूट बदले के पड़ी, ये रूट पर गाड़ी जो चलाई तो। ए भैया लोग, गलती होइगा मालिक, माफ करियो। हाँ, ये भैया, माफ करियो मालिक। चोरे हो एकदम। अरे मालिक, माफ करियो मालिक, अरे माफ करियो मालिक। बहुत बड़ा चोर हो। अरे मालिक, माफ करियो। हाँ। अरे मालिक, माफ। अरे होइगा, होइगा। होइगा। ना, ई चोर ना भैया, मोबाइल चोर लइगा रहा हमार। हाँ। अरे दसवा, अरे मालिक, अरे मालिक, अरे गलती होइगा मालिक। मान लो, मान लो, मान लो। अरे मारो, सहारा मार के मारो, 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 मार, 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 मार। पैसा दे। नहीं, मार भैया, मार, मार। पैसा 50 साल लेके मार, मार, मोबाइल चला लेगा। मार, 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 मार। अरे मारो ना, पैसा दे यार ना। हाँ। रुको, रुको, रुको भैया। रुको मालिक, पैसा दे यार। No, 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 no. अरे वाह। ये सरऊ लोग हमारे 200-300 लाठी मार खाएन है, लेकिन इनाम बहुत बड़ा बा। एक ठो आईफोन आवा है हो, डेढ़। ये तो बहिनचो 20 रुपल्ली के मोबाइल ही। चलो रखे ली थे। पैसवा कई रुपयवा आवा, ई देखी हम। ए भैया, आई का दरुइया दमवा तो आइन गवा। का दिक्कत है, अब का चाही? ये सोची ना हमार ये गांड मार ले है, हम मार लाइन के गांड। चलिए तो भट्ठे पे पीबे, गांड मरावे। होइगा हमार दाम, बंदा पाए फायदा भवा। जाए। का हाल है भैया? अरे, अब हाल तो बढ़िया है। आवा सार लेके काऊ देई गवा। अब का देगा? मोबाइलिया दे नहीं गवा, हम तुम्हें पैसा देगा, हम मोबाइलिया देगा। तुम चुरा लेगा मोबाइलिया देगा? मोबाइलिया लइगा हो हमार, पैसो वो लागत जेबियो तो काटा है तार यार। ये ऐसा ये बाल जेब काट लेगा फिर। पूरा कट हुए हो, पूरा जेबिया काट लेगा, धरे रहन 2000 रुपया वहू लेगा। अरे हमहू गले में तक माँ आशीर्वाद दे रहा। चेक करो, चेक करो जी, तोरे माँ तो कुछ नहीं दिखात है। अरे यार रुपया रखा, रुपया लेगा, मोबाइलियो लेगा यार सब। अब बताओ का हुई? अरे बाप रे, पीछे लड़कवन खातिर यार। यदि 1 रुपये के टफियो न ले जाए मिली आज। अरे बाप, ये तो सारा यार बढ़िया आँखी में मिर्चा झोंक के लेके चला गया हो। मारी सब चौपट कर दी। अरे पैसवा काट लेगा हो, जोन चोरक मारा का रात महीना। ले आ देखो, अरे दोबारा आवा, हमारे पेंशन कोटे गिरा। काट लेगा, मत ले जाते। वापसो तो करत रहा। हाँ, माफी मांगे। 2000 भैया, रुपया कोई ना अरे, तीन से हम डालें, देखो जब ये काट लेके चला गया। फाड़ दीजिए भी। अरे, कैसी वायु लागी? अरे फाड़ दिहिस, या देखो। अरे इनके लइका भैया पहिले, हाँ। बदिया बाबा, हम जानते ऊपर से पैसा दिहिस, हमारे पाँव भी माफ कर दो, चोरी ना कर पाए। हाँ, ये चोरन के ऊपर। और सब उठा लेगा बटुआ, भाग गा भैया। हाँ। अब बताओ, मोबाइल लेगा, रुपया लेगा, पर्स लेगा, सब लेगा हो। तो गाँव भैया, अरे भैया, हमें बढ़िया छुआ इस तुका लोग का। अरे बहुत बढ़िया छुआ है। ए, रुको, रुको, रुको। ए भैया, यही एक मेरा भाग है, चश्मा लगा देखे हो का? अरे गवा तो हो, इसे देखेन तो रहा। अरे भैया, इन्हें लूटी पहिले, हाँ। फिर बाद में बाबा हमें 1.5 लाख का बैठा। मोबाइल। हाँ। और 1.5 लाख रुपए का मोबाइल लिहिस। और 3-4 हजार रुपए का गाड़ी में। बहुत बड़ा चोर दिखाई लगा तो। पहिले में टूटू बैठा भैया। हाँ। मार लिहिस। अरे तो खेत बेच के तो मोबाइल खरीदे। पकड़ के मारे के चाहिए सारे के। ए तो हमरो तो सुन लो भैया, हमरो दर्दिया सुन लो। पहले तो सवारी बैठा हमारा एक, हाँ। 50 रुपये के, और ऐसा भाग गा साहब पहुंचे पहले। यही भाग रहा? ऐसे भाग गा। ए, सुनो, तब से सुनो। तो हाँ। बहुत बुरा चोट कहीं जोन है, हमें अस्पताल जाके तबीयत खराब है और तोरे मोबाइल लेके भाग गया, पता नहीं रहा। अब तो साला पकड़ बांध देते नहीं करिया मैया हो। हम कहा के फिर माफी वाफी तो मांगत रहा हो। भैया माफी मांगिस, वही काले भैया। मांगत तो गड़िया मारी लेगा। हाँ। फुल साफ कर दीजिए, ये काट लेगा। लेगा। अरे तब का करबो हीरो, देखो ऐसे का अब कलयुग आएगा भैया। अरे अब कहाँ अब वो कौन दिखाए गे भैया ना, तो उनके हड्डी चबाए ले, हड्डी दही जरूर के हम। आदमी से सतर्क रहा करो ना भैया। वो आवत है का भैया, तार बचा है? हाँ, हमार हम रहबे नहीं। ये इनके बात बच गया तार ये फोनवा मिला के देख लो, पता नहीं तोरे लोग से का पता बच। हाँ। क्या फोन मिला है? तब पहले वो मिला हुआ है, नाइट मिला अब ये काम करो भैया, देखो तुम तो साहब की, हमरो साहब की, अब एक ही काम है, चलो थाने में FIR करवाई दो। भैया, 1.5 लाख का है मोबाइल, तो ना जाए जब हम बिना पाई किया। FIR कराओ, ओके हम चेहरा जानी थे, ओके चेहरा हम फोटो बनाई देबे, और ओका फिर पुलिस वाले घेर ले। बस, हाँ, वही, आराम से, वही पाताल में होई है। ठीक है। वो पाताल मा होइहैं। तब ठीक है। पाताल से पुलिस हेर लाई उन्हें। बस तब ठीक है, कोनो बात नहीं है, पुलिस हो लिया। अरे दे दिया भाई 10-20 हजार रुपया। भाई 1.5 लाख मोबाइल के बाद कम से कम 10-20 हजार दे दिया भाई। 3 लाख के धन लेगा। अरे का होई? दे दिया भाई, हमरे चाचा के लड़का है एक जने सिपाही, उन्हें इनका दे दिया भाई, करवाई दिया है। सब ठीक। हाँ, चलो भैया। आईफोन लिया नहीं। चलो, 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 थाने चला गया भैया, एफआईआर करो। चलो। निकालो भैया, निकालो भाई। चलो, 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 बैठो, चलिए। चलो, बैठो, बैठो। चलो, चलो, थाने चलो, चलिए, बैठो।